गेहूं कटाई, सरसों के कटाई माटी यहाँ जवन है, सरसों झरत रही है हमरे खेते में है। हमरा जान लिया भद्दर आया है। आज दुइ दिन होइ गए हैं, अपने सान मेले घूमत टहरत है। यही से रिसिया लागत तोहने के ऊपर, यही से हम जरी थी तोहन का देखे, हाँ। कहूँ घूमे जात ही तोहन ना, तो बस वही टहली में जरा लाग रही, वही टहली में। कहूँ आनंद से टहरी न पावे जाए तो थोड़ी एंजॉय करे जाए बहिरे तो तोहरन सबके भाषा सुन सुन जरा कच्चा होइ जात है। काव घूमे टहरे मिली, यही से हम बरी थी तोहू का देखे दुइनो जनी का। हाँ, कहूँ लइ ना जाए के मन कहत हमार। अच्छा चलो जीजी, कहाँ चले कहत रहू? मारी पर्वत पे? चलो घुमाई लाओ मारी पर्वत पे। अब ना बोलिब, चला। हाँ, रोज थोड़ा आवे के मिली, अब आज निकरी है, चला टहरिन घूम ली। हाँ, चल रे दखिनैया, चल। चल ललकी तहूँ, घुमाई लाई मारी पर्वत पे। अरे बनवारी भैया, वनहन यहू ओरिया नाई नजर आवत है, कहाँ चली?